पैजनिया गिर गए नहरी में, झुलनिया बसवारी। सारी देहिया गिर गइल बलम के अकवारी में। और भैया का करता? केस बैठा उठा बहरवा आइ के आज? कहाँ करे घूमे? अरे बस चला करें घूमे। अरे कौनो काम धाम करी ना का? घूमे बहुत घूमे कहा थे। अरे छोड़ के चला गए तो का करी, वो अर्जेंट काम रहा ना। बकरी चरा लेवा करे का दिन, जा बकरी चरा गया आपकी। कलम चरा करना ता बारिया। का बात कह दे, आज हम तो जवइये ना रहिन हैं। खस्सी के दूध पहले पीबा का? हम पीबे पहले। नहीं, हम दूध ना पी। नहीं, हम जानते हैं। नहीं, अब हम दूध ना पी। दूध पहले तो ही पिया था। रुका पहले भैंसे के पानी रुका। जल्दी चलाओ तो आज बताए ये तो है हम। रुका ना, कोयरा दे दे पहले। देखा, आज ओका कोई ना चलाया तू। या खाद रे भाई, थक गया है। कहाँ थक गया है? खाद खाद थक गए, भाई की देता फिर से। चला, ई ना बकरी चार और चला दिया। बकरी चला दे भाई। पानी ना पिया कहा। ओका सब छोड़ा। हाँ, बतावा। अब किया बतिया है। हाँ। कौन जाओ फलाना ना तो है। अरे, हमारा प्लान है। कहाँ जाता है? बस कहूँ जाते हैं, तू अपन बतावा। हमारा तो हो ही गया, जाते रहे। एक जाए कहाँ है? अरे, कहाँ जाए गया? पैसा लावे। अरे, शर्मा ना बतावा। शर्मा नहीं आता, पैसा लेके वहीं से आराम से। कितना लगौबा? अरे, दे दो 5-6 हजार, कहे 1000 रुपया। अच्छा, हमरे खातिर एक पैंट बुशर्ट जूता ले जा। ये कोई तरीका है भीख मांगने का? पहन लो, हाँ, हाँ। इतना जमा जमा घूमता, हमका देखता, हाँ? अरे, बड़ा भाई है यार, छोटकना भाई यही तो है। बंडी, बंडी बन के हम घूमत ही। इतना गर्मत है, पंखो काहे ना लगाया? बिजली बिल बाढ़े तो? लाइटियो तो ना है ना। लाइटिया को आवाज दिखा रहा है, बिजली बिल बाढ़े। आवत हाँ। हाँ, तो लाइटिया बा तो, लेकिन ये बताओ, पंखो काहे ना चलौत्या? कहता बताई, बिजली बिल बाढ़े, पैसा ज्यादा लागे। पैसा कैसे तैसे, बहुत पैसा है। हाँ, कहाँ पैसा भाई? या बहन जाता ले कौबा, जूता उता लेवा जे बढ़िया एकदम। तो हमार बोले, तो का देबे? अरे यार, हम कर मुदो और मुदो खा दे यार भैया। बहन खाबा? अरे यार, तो इधर तो हाँ छोट भाई है। चला। दे दा। ला, यही देबे, उससे बड़ा ना, ना लगे। ए भैया। साला आई गई, ठीक चुकवा दे, दे हो। बस, हो। चलते में बहुत अर्जेंट है। अरे हाँ, जा, जा, ठीक है, हम बकरियों को एक चरा देबे, ठीक है, हाँ। टेंशन न ले, हाँ। अच्छा, दूध पी ले, हाँ। हाँ, आराम से आया। नहीं, पंडित दिखा दी कनार, रखिए करा, उसी पूछी पहले। जा दिखा रहा, मऊ रखे, ओकरे बनाओ क्या? ले जाकर साला, जब तक बताए ना पंडित, तब ले कुछ होबे ना करे। मुहरा तोहरा निकलवा ले, हाँ। हाँ? मुहरा हाँ, तो। मुहरा निकल गए, मूर्ति निकल गई। कहाँ जाई? अरे बाबा, कहाँ इतना, हाँ बच्चा। कहाँ इतना ध्यान वान लगाए यहाँ? धान ना लगाए यार, धान हमरे का जानता है। बहुत वो गोरू वोरू चराता है ना, एक हाथे धान ना लगाए। अरे बाबा, रखियो के कब आटे हैं? रखियो के जब मनाए ला तबे ठीक है। नहीं बताओ बाबा, बहुत जरूरी है। अच्छा। हाँ, क्या है कि जैसे भाई चला जाएंगे अपने अम्मी के लेके, तो कहीं अपने मामा के यहाँ, वो अकेले रहे घर में ना। हाँ बच्चा, ई का कहा था, मतलब तू और का? अपना आइटमों को लेके जाओ यहाँ। वही सोचते हैं वहू। अभी तय होइगा का? नहीं भैया। हाँ। अभी ना करेगा वही। मिल यही पहले जाना, देखी का खात है। अच्छा। भला रहे से, कैसे राखी दिन आया। हाँ, देखा का देत है। कब यहाँ दिना बतावा बाबा? देखा बच्चा। अब ओकरे तहीं तो कुछ दक्षिणा उक्षिणा देक पड़े। हाँ, दक्षिणा देवा दी वही से। वही से? हाँ। का देवा देबे ओसे? पैसे वैसे रखे आओ। बाबा, एक तिजोरिया के चबिया ले आई बड़की अपने, मैं पैसा रख के दे देबे। अच्छा। हाँ। लेकिन 551 देहा। हाँ, हाँ, 551 दे देबे। हाँ। अरे तो लेकिन रखिया कब यहाँ है? ठीक है, रुका। बच्चा जानता है? हाँ बाबा। 33 तारीख का बा। 33 तारीख का कौन दिखाई देखा पंडित जी? ये नवा कैलेंडर निकला है 2023 के। 33 तारीख तो पूरा सलिए ना, ना कहूँ। तो वो तोरे पास गया ना, ना। अच्छा बताओ पंडित तू हो कि हम? तू हा पंडित, तू। तो फिर हमसे ज्यादा तोरे पास ज्ञान रहे, बतावा। प्यास ना भैया, बाबू कहाँ है? अरे वो प्याज व्याज तो जानते ही ना, ना तोरे पास, हमका पता है। लेकिन कहा था, मतलब तोरे पास ज्यादा ज्ञान रहे कि हमरे पास? हमरे पास रहे ना। हाँ? गरीब आदमी। हाँ, तो तू गरीब आदमी है, तब बताया। हाँ, तो तू गरीब आदमी रहबे करबे। हाँ, गरीब है ये, का बतावा। लेकिन 33 तारीख के सालिया है ना, कैसे बताई अब? नवा कैलेंडर निकरा, फिर से घरे से निकरवाया, ठीक है? घरे चला आया तो वो कैलेंडर मिल जाए, ठीक है? और बिटिया उटिया के ना कठिन। हरामी साले, मारत जोन दलितपन कुलिन मचाए रहते ना, जोन सराप दे देम ना। नहीं, सराप वराप यहीं हमें का कहते हैं, बिस्कुट फेंके लगबे हम पिछोड़ा कहीं धर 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 धर। पेचिस पड़े लागे, जान लिया। ठीक है। डॉक्टर बड़ा हरामी है। अच्छा पंडित जी। और का? ना जानते हैं हम। हाँ, तो जान ले। मतलब, यहाँ पे का टिबली बैठे है, का सोचता है? घर दुआर है ये ना, ना? खेत सीते रहे। हाँ, ठीक है, शीशा। तबे देखा था, वैसे चला है ना, अबे घरे होइत ना, बढ़िया तिलक उलक लगा, पूजा उजा करके, तब तक का कहते हैं, तो का बताई। कब आते 33 तारीख? 33 तारीख आए अगले महीनों में। हाँ, तब हमका एक महीना इंतजार करे के पड़ी। अगले महीना में ना, मतलब जोन यार यही महीनों चलत बा, यही का लास्ट हुआ, पहुँचे वाला हम। आज तो 32 तारीख है। हाँ, तो वही कल परसों में, हाँ। कल ही आटे फिर। हाँ, तो समझे? आज बता दी घर वाले, कल राम न कहूँ जावे। हाँ, जोन बता दे घर वाले। जोन बताओ को बहाना बता जाना, तुम सही से बता दो, अगर हमका दक्षिणा ना दे। हाँ, दक्षिणा तो दे। हाँ, ठीक है। अपना दे दे भाई। हाँ, 33 तारीख का 12 बजे से 1 बजे तक ले, हाँ, राती में महूरत। अरे बाबा, ई का बतावा था रतिया में? का भा रतिया में का भा फाट गई, का मिले न जाबे? सब कहते भूत निकला था, वो तू बतावा था। भूत के ऐसी तैसी भूते समझ के बंधा लिया। अरे माम, का बताई माम, बेकार यहाँ है, बहुत ज्यादा शर्माते, 12 बजे निकलबे नहीं करे। खुदे कौन पता एक ठे भूत होए तो? नहीं, भूत ना हो, हम देखे में बहुत अच्छी लागत, गोर गोर यहाँ है। थोड़ा का है, थोड़ा गुटखा खाते हैं। गुटखा खात है? हाँ। चला, एक ठे, कम से कम अच्छी चीज तो है, अच्छी कला ओकरे पास। हाँ, धीरे धीरे मौक सिखा दे तो अलग बात है, लेकिन हम सिखब ना। अरे तमाकू खात है, वहीं दारू पियत रहे ना। इच्छा भैया काहे ताई खाता बच्चा, भूख लागी है का? नाही। हाँ। अरे सोचत है एक बारे में ना, एका ही खातिर ले, ताकि अगर भूत वूत आवे तो लोहा हाथ में रख जाए। हम देखी भैया पे चाबी होटल यहाँ पे। ना। होटल में का रखे बाबा? का कर दिया? दक्षिणा चाहे मिला तो इसे का कहते हैं, एम भर ली थे। चल अभी ठीक है, हम जाते हैं अब। कल जाएगा हमें टेंट वेंट खरीदी, कपड़ा वपड़ा खरीद ली ना। हाँ, हाँ, जा सब कुछ खरीद लिया। बताया हम चला, चला तोरे साथ अगर मान ला देर लागे तो। ना जावे, जा, हाँ। बताओ ता, तो देखो अगले कहीं कहाँ रहे दुई आदमी। चलो तो हम ठीक। पंडित है आज नहीं के। तो का पंडित है का हमका ना देखे चाहिए का? तू ना देखा। चलो ठीक है, कौनो बात ना, लेकिन दक्षिणा पहुँचा दे, जितना बताए वही उतना बजे जाया। अगर 1 मिनट यारी वारी करया, तो फिर दोबारा कल हमसे का कहते हैं, फिर इलिल बिलिल ना करा कि का कहते हैं, पंडित जी जो बताया खराब हो गया उसका। क्यों आए तो ना हुआ? केहू ना है, एक ठे चूंटी ना है। हाँ, तो ठीक, हमें भी आराम है। हाँ, हवा पानी सब बंद रहे। हाँ, तो ठीक है, चलते हैं। हाँ, जा। जी। जा बच्चा, खुश रहा। पंडित जी चलते हैं। देखा था आजकल के सारे मारे हैं एकदम से। ऐसन सराप दे ही ना। जइहे तो इनके का कहते हैं, जोन यहाँ मेहररुआ ना, जोन लड़की बा है ना, जौन एक पटाई बाटेन ना, रखिए बांधे डायरेक्ट इनका, टेंशन ना लेंगे। चलिए, हमहू आराम से देखी, खेतो वेतो है कि हमार सींचे जोन रहे कि ना। अरे। अब भाई एका चोरवाए ले, ना पता लागत, एहू लेके भाग जात, चोट्टे मनई तो राती बिराती में जाए सकत तो ही का, हमार पोटलिए उठा ले जाए। चलिए भैया, आप एक तौलिया उलिया लपेट ली सही से। अब चली, निकल चली। साइकिलिया ले लेके रहा है दिए पे। चला छोड़ा। हेलो। हाँ बाटू। कहूँ ना घरे ही। और खाना वाना खा लू हो? हाँ। अरे अम्मा गई ना दिए। का दिए गई? रखिया। रखिया दिए गई ना, भगवती गाड़ू तू वहाँ थोड़ी ना। हाँ, वही बगिया में आया भूते वाले में। हाँ। अरे जहाँ हमार दादा परदादा गूंदा है। ठीक है। हमरे। तो ज्यादा कुछ चाहिए तो ना, मैं निकल के ना गरिया वरिया लागे। गरिया से ना सीधा वहाँ है। और सीधा। आर पार करा थी माता दादा। चला ठीक है, रखी थी। हाँ। ठीक है, रखा। ठीक है, मिले में अच्छा लागे। अरे, ये का होता है, अरे, अरे, अरे। मेरे मुँह में लाग रे, मेरे मुँह में लाग गा। ए साला, इतना तेल लाग गा। अरे, का होता, डरिया कैसे हिलत बा? अरे, हो देखा, लागत है सही कह रही से कि यहाँ, अरे, वो के दादा मुदा ना, तबे तो पेड़ो हिलत है। जल्दी भाग यहाँ। राम, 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 राम। राम, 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 राम। देखा नहीं तुम भूतवन के दादा हो के बेचारी के। राम, राम। अरे, नहीं साला आए हो जी फिर से। अल्लाह, तबले भुला के कोनो गाना आ रही। जानू तहर दादा हमके मार डाले ना हो, हम निकले साइकिल लइके रस्ते में और सड़क पे। अरे ससुरा, ई तो पानी भरा बा, ई कैसे जाबे? मस्त साइकिल गाड़ियो खराब होइ जाई हियाँ। इतनी मेहनत से लागत है पानी भरे के पड़े। चल अब बटोरेंगे। रुको जरा, सबर करो। क्या दिक्कत है जौन है, कुछ होए ना, बस इतना बड़ा तालाब में वहाँ गड़िया। अरे, अरे, धसत है। अरे। सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। कहाँ बाटू? कलुआ के घरे पकड़ाए गइन निरहू, आए गइन निरहू, साया में झट से लुकाए गइन निरहू। अरे, ये बैठी हो? बैठते हैं ना। देखा दिया, तुमसे मिले खातिर कहाँ चाहटा वाहटा देखा दिया, कितना लाग गवा गोड़े गोड़े में। हाँ। क्या इतना बला रहू? अरे, तू काहे चाहे तू बोलाए रहे? बोलाए तू रहे कि हम? अजय में कादन देबू ना फिर आज? का, का? पैसो ऐसो, हाँ? पैसो तू कह रहे देख कि हम? ऐसा उधार ऐसा अच्छा ना लगा तू ओढ़े यहाँ। अरे, यार हम तुझसे प्यार है, चुम्मा दे दी तू ऐसे काबू? अरे, का वहीं रहा दिया। नहीं ओढ़ा। नहीं, तो एकरा। देखबू ना। अब वहीं रहा दिया एका। नहीं, हमें दिखावा। यही बात हम मारा तो इतना दिन से। एका वहीं रहा दिया। और कहा दादा कई दिन यहाँ तो दादा जन मारा, हाँ? तीन चार जने हैं। यही रास्ता में तो? हाँ, हाँ। अरे साला, वहीं के होता है ना, ऐसे पेड़ो डारिया ऐसे चापात रही जैसे। और का, वही की चाहे जे आवत है, सब का हमार दादा पकड़ा थे। और हम गिर गए, बहुत तगड़ा लाग गए गोड़वा में यहाँ। अच्छा। अच्छा बा, कुछ भा ना है। हमार दादा वहाँ डरवाबो करत है। अच्छा, सकले देखा, बहुत दिन से, नहीं रहा बहुत दिन से देखे ना, ना। अब वहीं रहा। हम तड़पत हैं। अब वहीं वादी हुआ। हाँ, इनका दिखावा। अब वहीं वादी हुआ। जा, ठीक, हम तुझसे बताई थे। गुस्सा आ जाते ही हम। देखो बुक ना। काय गुस्साते हैं? तू दिखावा सके तो दूर से आया, देखा गया, या गोड़े लाग गए फिर से, वही चाटा में। अरे तो का भाऊ तो हो जात रहा था। इन्हें का बुक दवाई ले लेवा खरा। हम जानते तुमसे प्यार वार ना करती। दवाई का करबा खाई के? ते कौन और मिल गया, का लागत है? दवाई का करबा खाई के? बताओ, कौन और मिल गया का, हम अच्छा ना लागी? ना ही अच्छा लागत है। तो फिर कैसा है, सकी ना दिखावत यार? अरे, सकलिया बहिन में देखोगे ना। अरे, ओढ़ाला घाम लागत ओढ़निया। ओढ़ता ना। हाँ, घाम लागत है ना। अरे यार, का है, तो बहुत दिन बाद देखत ही। का मुंह निकाला, पहले मुंह निकाला। का भा? तोका इतना दिन से हम आपन भैया समझत का, रहे हैं। का? अरे, अरे। का बा तोका? अरे, ये उठा, ये न मारा, ये उठा, ये न मारा, नहीं तो हमार दादा आ जाइए भाई। उठा, ये मारा ना, ये मारा ना, उठा, उठा, ये मारा ना, उठबा, ये न मारा, नहीं तो भाई सब आ जाइए कहीं के या मर गा, उठ जा, उठबा। उठाइए हमारा ना। तुम्हारा दिल तोड़ दे, हाँ? काहे का? का सोचन तू, का कह दू हमें? का सोचे रहे, हाँ? तुम सोचे रहे मेहरारू बनावे का? मेहरारू बनावे का? हम इतना दिन से तोका अपन भैया मानिन है। यही बात हमका भैया ने कहा, हमका दिल पे चोट लागत मेरे। इतना दिन से तोका हम अपन भैया मानिन है। बताओ, अब राखी ऊ आवा है, एक टाइम तोका बोलाए रहे राखी बांधे के। का? राखी बांधबू मरे? और का? एक दिन देखे पहले कहे मकान हमें मार ना डारा, मार डारे हो जाता वो साला। राखी में धक पड़े, का सोच, मेरा वो सोच रहे साला। सही है। जाती हम घरे। नाई बैठा। का भा? हमका ज्यादा, हमें हम अपने दादा से बता देब। का? हम अपने दादा से कौन दादा से? तूने हमारे रास्ता मिला रहे का? हाँ, हाँ। ना, बताओ ना, बताओ ना। तो ना, राखी बंधा ले या तो ना, अपने दादा से बताओ। ले बांध दे। जल्दी से बांधा। यही कौन राखी है? यही सब तो राखी में रखी चलबे करत है। ये तो बहुत बेहतरीन राखी लागत है, बहुत महंगा खरीदे। का हो मैं खातिर? और का? फाड़ ले महात्मा। कैसे फाड़ ले, रुक जा, ये हुक लपेट के आओ, हम डिजाइन नहीं आए, डिजाइन नहीं आए, रुक जा, बांध देते। ये कौन डिजाइन है? तो नौ मॉडल निकला था। अब लाग राखी बांधी है। का भा? अब का भा तोका? हमने घरे का बता, कारण जाते ही शादी के गया मैं। ये तो राखी बांध दे। अब चलते महू जा। हाँ, इनका बुलाए रहे नहीं खाई। जा। जिंदगी में जहर अपने बोआ जिन निरहू, दूसर मेहरारू आई रोआ जानी।